अरे दीदी, तू अब बैठे। घास उपारत हऊ का? हाँ, इहर से सरिये मजे खा होइ गया रहा घास, जइयवा त हम कहे उपार ले। बैठा, बैठा। अरे, तोहे मजे के दिन से ढूंढत रहे, बतलाए भी ना, तौन तो दिखा ऊ हम नैहरे चली गई रहे ना, त इही के नाते देखात नाय रहे। अच्छा। और हाल चाल? और सब ठीक बा। गाँव में जानत हो, हाल के उनकर बेटियवा के। के का? आए उनकर बेटियवा के। तू ना आवत के बतावई, केकरे बेटियवा के फलाने खाओ औरी। हाँ, का भा? अरे, वैसे ओनहु बाटे न, वैसे उनकर ससुइयो बाटे, जाना। उनके ससुइया के आदत खराब बाटे। एक दिने एक बिटिया बा जे नोहरे के ना, तो वही के कुल उठाए उठाए दे देत बुढ़िया। तबे तो ओकर घर बर्बाद बा, ऐसे ही कुल घरे इहे हाल बा बहिनी। का बताई, हमार सास खुदऊ ऐसे हईन। आ हमरे नंदी के बियाह परा बाटइ है, कुल उठाए उठाए देत हईन, गेहूं से चाउर ला कुल इहीं से जाता। हम काउ कही, अब हमार अब हक नाई चलत, नहीं त बताइत। अब जब ले हईन 2-4 साल जियत हईन, दई लईन, ओकरे बाद हमें पूछबइन करब नंदी फंदी के। ऐसे ही न कहत है, बुढ़िया बा हमरे में बहिनी, खात हमरे में, करब हम ओकर कुल। और उ देखत है बिटिया, उ पतोह, दुनौ। और जबकि उन्हन एको लोटा पानियो नाई देतिन, तब वही के करत है। तो चिंता जिन करा, अपना घरे उहई हाल बा, कुल वैसे बूढ़ा हईन, हमरे बूढ़ा हईन है। अब मार जेठान बाटा, उन्हें पूछबो नाई करतई, और एकदम उन्हें झोटा उपार के मारे रही झगड़ा भरा हाथ, लेकिन तब वही कोरियो रहथिन। ऐसे ही हईन। वही सबसे बड़की कोरी रही और सबसे छोटकी कोरी रही। अब हमसे, हम ऐसे के पूछते ही नहीं ने। हम तो सोचित बुढ़िया मर जाते तब हमार जीव छूट जाते। हम बहुत अब ओ तोहार बूढ़ा जइही ना, ओ तो ऐसे अगलाई देख जइही। बेला मीजब, दबाओ, कपड़ा पछारब, कुल करबै। सुनित है। और उ करे दूसरे दूसरे के, का फायदा बा हमें लेकिन का? सुनित है एक लोटा दूधो पियथिन। अरे यार, दूधवा गइया लगावत ना, आधा दूधवा छोटकी पतोहिया कोरी दे दे, आधा दूधवा ओहर अपुआ पीने आए, हमें सब धरबन करत। कहत तू तो, तोहार लड़के तो पिए हन। जबकि गोरू ओरू तोहार मन से धुए खियावत हमारे लड़के कुल करत हन, जानो। ऐसे ही लड़की हमार दिन भर घास छोले, लड़के हमार घास छोले, कोयर बाले खियाए और दूध पिए बिना 17 ठा जइही इनकर। अच्छा बहिनी, उ जवन तोहरे बगलिया बाई परोसवा में नई नई बियाहवा भवा है, त उनकर का हाल चाल बा? बड़ा हम सुनत रहे कुछ। अरे, ओकरे बारे में कुछ जिन पूछे। का भा? जमाना के पतोह लियाई हैं, दुई अक्षर पढ़ के आई बाटे, मार कट्टी मट्टी ब्लाउज पहिरत है और आधे मूड़े खोल के रहत है कि उ सामने मुँह ना आए तोपत। उनके दुअरवा एक दिन जातू कहे ना, देखबू ना, तो ऐसे ही मुँह खोल के तने पे निकरे, कभू मैक्सी पे निकरे, कभू ड्रेस पे निकरे, कट्टी ब्लाउज पहिनत है। हमरे सब जमाना रहत, हियाँ तक ब्लाउज सिया सिया पहिनत रहे और मुँह अबे तक ले केहू ना देखे। अब तोहइन देखा, बुढ़ाई गया, अबे तक मूड़े तोहरे पल्ला रहत है। लेकिन ओका देखबो तो वो इतने कई के नहरत चली जाए। अब जा एक दिन ओकरे दुअरवा ना आया तू का? अरे, एक दिन गई रहे, सूट पहिन के नाचत रहिन अपना। वही रही, दौड़त रही। हे, हाफ चड्ढा पहिने रहिन अपने आदमिया का, और एक टी शर्ट पहिन के दुअरवा नाचत रहिन। कुछ भी पहिर लेत है, मतलब टी शर्टवा आदमिया के, चड्डियो आदमिया के डाल लेत है। कहत है, "तू का करबू?" केहू बोले तो कहे कि आई गेन बोले भी ना। ओकर मनसेधुओ मेहर बसा हवई। बसा हूँ। नए का करबू? मनसेधुआ अगर उनका काबू में करत त कायदे से रहतीन, आजकल के बिटिहनी। तो सर पे बैठा है बा, तोहे क्या मालूम? और बियाह भरा है ना? तोहार जमाना गया, अगर हमसे बोलबो करब ना, तो कहत है, "तोहार जमाना गया, अभी नए जमाना, नए आजकल के बिटिहनी मारा। फैशन बा, मॉडल कहत हन।" मनसेधुआ उनकर कहे, नए मॉडल कहिन। का मॉडल कह जात है? मतलब उहे नया जमाना। अच्छा, मॉडल। नया जमाना कहे। उहे एक दिन हम गए, कह दिहे तो कहत रहा कि तब से ओसे बोले से पहले मनसेधुआ ही बोल देस। अरे, ओनही बियाह में गई रहे, जानता हूँ, गई रहे है, चश्मा लगाए लगाए चपक चपक फोटो खिंचावत रहे। हम कहे, "हट तू बहिनी, हमका जिन दिखावा।" का हम तो वहीं चली गए, खाए पी के राते चली आए। एस फोटो खिंचावत जात रहन, हमका तो लाज लागत रहा, वहीं तोहरे बड़कऊ रहन। देखू, साले भरे मघाए जइहीं, जौन फूली हैं, बहुत पचकी हैं ने, कि अब चलत नया जमाना का, अब बूढ़ा का कही, अब तक बने के पतोहू खियावत हिन। मजबूर है नहू, बेटवा कमात त का करई? ओ, अबे नई नई मिली बा ना, तो बहुत उड़ी मारत हन, ओ न देखी गाड़ू अघाए जइहीं 2 महीने में, चुप रहा। तब ठंडा हो जाइए। बेच ना आयो ना, देख नए मॉडल का है, अबे कट्टी मट्टी पहन के बाद दिखावत ना, बड़ा नीक लागत है, उनहु के, निबहरू के। गाँव के कुल गदेलन आई आई बैठत हन, और उहीं वैसे चड्ढा पहिन पहिन खिखी खिखी करत हिन, एक जगह गोठ लाई लगाई के। फंसाई ले जाए, लाइनियावत रही ना, तब इनका पता चले। हमें तो बहस लागत बही गे, जाए दे तू। पता चले। इस सस मेहरारू के। तो ओकरे घर के बारे में ना जनतू। बाद में पछताई न। गन्हाई के। ओइसे उनका ननदियो तो रही, हाँ, गाँव भर पटाए रही सबके। हाँ, वैसे ही रही। हाँ, सबके पटाए रही, एक्कौ लड़किया के छोड़े नाई रही। बदनाम होई होई गई, नकिए कटाई कटाई। जाए द, का कहबू, अपने का करे बा, हम सबे तो देखत हऊ बुढ़ान जात ही। बोले आज लगी तक तो जैसे लगे कि एकदम दूध के धोई हैं, सही सवित्री हैं। हाँ। और अब वहाँ खोले लागत झउआ भर पोले निकले। ऐसन करत हैं। जाए देबू, का कही? जुग जमाना नाय सही बा। लखित है कि हमरे मुँहे लागई। हम त लखित है, जोहित मतलब। हाँ, तो है सुने रहे, उनका एकदम पटकेउ रहू तू। अगोरित है, लेकिन हमरे रहे पे इन्हन झगड़वे नाहीं करते। हाँ। जब हम चली जाब ना, तब इन्हन झगड़ा करही हमरे बूढ़ा से और हमरे छोटकी देवरानी। हाँ, नाही हम ना सुने रहे, अम्मा हमार बतावत रहिन, कहाँ उ बड़की एक दिन उन्हें पटके रही, मंगलसूत्र तोड़ दे रही उनकर। हम त लखित है, जब आइत है ना, त इन्हन झगड़वे नहीं। हम त सोचत ही तू एक दिन लड़तू, हमहू आइत, पटक के मार जात। अरे, हम इतना ना अकेले काफी है, नई पुरान कुल हम झोर देबै। ये जितना हम जानित है ना, याद बा, उतना कुल निकारब ते सबे मुँह देखावे ला ना रही। तोहे का पता? तू आगे का आई हऊ, जानत होबू। तू तो कल आऊ हबे, का जानबू, आधे ती है जानथू नंदिये के बारे में। हम ससुई से लेके ससुई के पूरा पुरनियन के बारे में सब जानित। मोबाइलिया में देखित ना, रोज स्टेटस लगावत हिन दुल्हा के संगे फोटो, रोज नई नई साड़ी पहिन पहिन, चड्ढा पहिन पहिन स्टेटस लगाए देथिन। अब हमरे आदमी देखत हन, उनकर जेठौत लगे ही, चाहे जे मोबाइल चलावत है, ऐसे मोबाइल कुछ भी लगाए दे के। उ कहत है, "देखे दे तुन, हमार मेहरारू पढ़े लिखे बा, दुई अक्षर पढ़े बा ना, दसताई के पढ़े बा।" बड़ा घमंड बा। एक अक्षर आवत जात नाई। कुछ नाई, वैसे नौवा के लिए पढ़े बा, 8 तक, 10 तक। कहथिन पढ़े बा। अरे, काहे के पढ़े बा? पढ़े बा त आग मुतही। पढ़ा मनई और तोप ढाक के चलत हन, इज्जत से अच्छे से रहत हन कि उहे चीज ना, का कहबू, पढ़े पढ़ा लियाई हन, पछतइहीं। जाए देबू। बूढ़ऊ बड़ी मगन रहिन, कूदत रहिन, हमार पतोह हुआ है, पतोह हुआ है, नाचत रहिन, अघवावत त बा, दुनो बेला बनवत खियावत हइन। अब बेटवा कमात नोट देता त बूढ़ा का करई, बनवहिन पड़े उन्हई। चली बहनी, नाहीं त कतौ ओरी से लखत होए, बहुत बुढ़िया झाँकत होए। हाँ, तोहार बूढ़ा त नागिन हइन। ओ तोहरे बूढ़ा कौन सी खूब पटबऊ करत है। पटत है, तबे तो ऐसे वो बर्बाद भई हैं, जैसे उनकर घर बा वैसे इहो घर बा। चला, संझा होत। पठाई दिहिन कि जब बथुआ खोट लिया। और वही बथुआ के साग रोज बनाई बनाई बहनी, वही भात बनाई बनाई धरत ही। थोड़ ले त चला देई, बथुआ धरे है। देबू कि वही रोज खात खात जीव भी आई गया। हाँ, नहीं, एक काम कर, जाऊ ना कह दू बथुआ खोटे गई रहे, लेकिन यूरिया मारा रहा, बहकाई दिहू। बहकाई देबे तबे दूसर भाजी बने, नहीं तो बनबो न करे। एक काम कर, तू संझा का आवा, हम तोहे आज पराठा बनौ देब। अच्छा, ठीक, दू ठे चोरिस दे देहू। देब तोहे झिल्ली में गठिया। दूसर कुछ भाजी ना लियो, न बनौबे करन, खाली इहे रोज बथुआ के साग। कहत ही कोहड़ौरी धरे हऊ? हाँ, धरे है। आई चट्ठ दिहू। हमार अम्मा न रही ने, तब आऊ ले जाओ। हाँ, बुढ़िया के चोरिस दिहू। नहीं तो रतिया के पानी भरे आउब ना, इनरवा में काढ़े तोहरे दुआर। हाँ, तो बल्टी में ना बल्टी में ना आउब इतना। हाँ, अउ हम तोहे वहीं परठवा ना आउब। हाँ, चला। दे दो। चलो, हमहू चलता ही, अब चली, लेट होता, लड़कियन के बनाई खियाई हमहू। ठीक बा, दे दहू, लेकिन खियाई दहू, खाई लहू। हमार तोहर जमत है, कबहूँ उठकू उठकू जिन। अरे बहनी, हम तोहे कबहूँ उठ के हई? दूर रहित है। हम एम्मन ओम्मन का नाई है। नाही, हम एम्मन ओम्मन का नाई है, खिया के ताना मार देई। हाँ, नाही हम ताना ना मारब बहनी, हमहू तो तोहसे कोहड़ौरी लेबै, त हम मारब तोहू मारू। ताना मारबू भाई त हम ना खाबै, पहले दूर रहे। चला आवा चली, नहीं तू जा, नहीं त कहीं सखी के लगे गई रही। तू चला हम आई। हाँ, तू पहले जा, तब पीछे हम 10 मिनट बाद आउब। हाँ, तब आओ। नहीं त कहीं इन्हन दोनों मिली घसिए संगे गए रहिन का बा, और शंका हमसे तोहसे जरबो करत और शंका हो जाए। चला ठीक बा। झगड़ा करही तोहरे घर में लगाई देही बुढ़िया से। गजब हइन बूढ़ा हो, बुढ़ाई गइन, इनकर मेकअप ना जात। कितना सजी रहिन बुढ़ाई दइया। हमहू चली, घासा ना उपार पाए, आई गइन। चली भाई, अब हमरे अम्मा लखत होइहीं। मैसेज खुबावता।